अरे ये दादा, अरे कानी का गन्हात हो, नाक नाई गइझात है भली भाई। हे बाऊ, हम नाई होई। अरे दादा, हँसी लागी जात हो दखिनहा भौजी। अरे यस सफाई देत हू जैसे छोटके लड़िकवे दियाला कि हम नाई होई, हम नाई होई। अरे अम्मा, निचवा खटियावा के गोबर धई गा बा, उहे हुआ। हे हाँ हो जुगुर छल्ला बहिनी, हे गोबरा हो कठरम भई के धरा है हो, इहे गिरबिन बरत है दादा, गन्हात है एतना। अरे हे भौजी लोग, अरे चौर मुसुक्कन भौजी का देखित है हँसाइत, कानी कहाँ बहुत जाती हो मोटरसाइकिल बैठी बैठी। अरे दादा, अरे उनके नैहरे ई हर सलिए बियाह परत है, न जानी केतना लड़के पैदा करे हैं उनके नैहरे के मनई। केकर बियाह है हो? अरे चचेरी बहिन हुआ बगलिया का है, नाते के नात पनाते के ठिया हूँ। यहाँ सगा सोदर निपटाई नाई मिलत है, जाथी चचेरी बहिन के बियाह है। अच्छा, यही मारा बाजार करत ही रोज दौड़ दौड़ मोटरसाइकिल से, हाँ? आ होई दादा, जाती नाई, पैसा वाली हई। अरे दादा, ना गति पूछो हो, वह हाल हमरो है। अरे हमरे नैहरे बियाह परा बाय। ऊ केकर भौजी, तोहरे नैहरे बियाह परा है? अरे बहिनी, हमरे भाई पटीदार हुआ है, सगा सोदर नाई हुआ है, लेकिन खानदनवा यक्कै हुआ है, तो बहिनी जाए के परी हो, बेटवा का जनियो है और बिटिया का गवन। हे, अच्छा हुआ जौन परसलिया गए रही बिटिया के बियाहवा रहा, वही गवन है, हाँ? हाँ जीजी, वही बिटिया का गवन है। हमारे तो नरक है, चार पाँच बहिन रही और सबसे छोटी हुए, अब की इनका गवना दिया था। अरे तो भौजी, अब नेवता हकारी छोड़ देबू का? अरे बहिनी जुगुर छल्ला, नेवता हकारी के बात नाई है दादा, जीव कचाई जात है हो। इतना कारड, इतना कारड आई, ओकरे बाद 5 रुपया, 10 रुपया दियो नाऊ लोग का। दादा, पहिले के जमाना रहा, गोहूँ चाउर दे दियो हो, अब रुपया दिए के परत है। हाँ, और उहो 10-5 रुपया दे दो तो मने नाई भाई, अब 25 रुपया, 50 रुपया के जमाना है। अरे भौजी, हमर ही लोग के नीक है, गेट लागबाय, वही गेट के राही कारड फेंक के भाग जात है, न नेवतौनी देख पर न चौतौनी। अरे बहिनी जुगुर छल्ला, नाई जनती हो, अरे जीव कचाई जात है हो। अरे बहिनी नाई जनती हो, बहुत जने इतना होशियार होत है कि कार्ड पर लिखाई दी है लड़की की विदाई है। ई बात सही कहियो जीजी। अरे मारे होशियारी के लिखाई देत है कि कहूँ यस ना हो कि खाली नेवतौनिये लइके सब चला आवे, और बस रही तो साड़ी वाड़ी लइके आई है। अब भागो बहिनी, हमरे तो बिटिया उटिया हइये नाई बा हो, तब्बो हमें साड़ी वाड़ी दियक परत है भारिया पर, हमरे बहुत खलत है चाहे जवन हुआ है। आ जीजी हमरे तो, हमरे भगवान एक्का ठू दिए हैं और सबका 10 ठू दी। अरे जीजी, नाई जनती हमार तो और नरक है। अरे जौन हमरे जेठानी है, बियाहवा परा है उनके घरा मा, अरे कहीं चलो तुहूँ। अब भागो भली बे कहूँ ना जाओ, नवा नवरी कितना निकालो, जेठानी वठानी की घरे जाओ। अब भागो दादा, हमरे नाई नीक लागत। अरे तहार नात बात हुआ तू जाओ, अब जबरदस्ती नवा रिकित निकरबू तो हमहूँ आनी अपने घरे बियाह गौने मन नाई। अरे भौजी लोग नाई जनती, वैसे हमरे यहाँ ई जनिया का नेवता इतना परी, इतना परी कि जीव कचाई जात है हो, कपड़ा दियत दियत तो मिठाई भेजत भेजत। अरे बहिनी, तो कहो जनियो वनियो नेवता नाई आवत, नाई और महंग पड़ जात है। पैंट बुशर्ट का कपड़ा दियो, एक डब्बा भर मिठाई दियो, सीधा दियो, तब जाए के जनियो का नेवता पूरा होत है। हाँ तो उहे भौजी बड़ा नरक होइ जात है हो, पैंट शर्ट का कपड़ा दियो, ऊपर एक डब्बा मिठाई दियो, ऊपर सीधा भुक्का धरा, अरे दादा नरक होइ जात है। अब भौजी लोग सबसे ज्यादा तो ई खलत है ना कि हमरे घरे तो होत नाई जनियो वनियो, अब हम चली जनउओ के नेवता करी। अरे हम तो सोची था कि ऐसन जमाना आई जात कि बेटवा बिटिया बियाह कइ लेता, घरे कइ दे कान को रिसेप्शन बोले हुआ है। अरे दादा, अबहीं बड़ा टाइम लाग जाई बदलत सबका, अबहीं हमियर नाई होइ सकत है। हे जीजी, हमहू कैसे नीक लागत है, लड़की लड़का पसंद कइले, शादी कइले, और बाद में कौनो प्रोग्राम कइ के सबका खवाई दिए। और ई दादा बोलाई लो 8 रोज के आगे से संझा भोरे नेउताए, माटी छुआए, लावा भूजाए, ई कुल बड़ा मगज मारी रहत है। 8 दिन के अगवे नात बात बोलाई लो, ना बनावत खियावत मरी जाओ, कचर धुम्मा मचा रहत है। अरे भौजी लोग ऊपर से जानत हियो, हे भौजी, अरे ऊपर से घरा उ मेर गंधात है दादा, उ मेर कहूँ जूठा कूठा गिरा रही, कहूँ चार ठू उसियरवे परा रही, और जब चला जाए नात बात तब मरो बिछौना उछौना सफाओ कुल। हाँ, घर दुआर तो गंधाई न जात है। अरे बहिनी, नाई जनती, पहिले के जमाना रहत रहा, नात बात आवे ई, तो मेहरारू लोग जुटाए, केउ सब्जी काट लिया, केउ पिसान सान लिया, केउ मसाला पीस लिया हो, केउ हाली से चूल्ह बार दिए, खाना बनाए लागे, मिलजुल के सभे करावे हो, केउ रोटी बेले, पूड़ी बेले, उल्टो खाली। अब के जमाना है, अइहैं तो सोचिहैं कि चली बना बनावा मिल जाए, खाई ली बस। अरे आगी लगे जरी जाए, असनई दिमगवा में आवत न तोय बतोय मेहररुए जौन आवत ही अब के जमानवा के, कि मनई एक मनई थोरो कई के हमें खवाई दी, जब इतना मनई जुटा है तो एक मनई के मान का है, सभे कराई लियो। लेकिन अब जो काम धाम केहू के सुनाई दो तो मुँह फुलाई लेत है नात बात। आ नाही भौजी, अपने विचार चाही कि इतना मनई जुटा है तो एक मनई थोरो न कइ पाई, सभे मिलके करब तब होई। दादा, हमरे तो रिस लागत है, जब बियाह गौन परी घर में तो हमार मन कही अपना बनाई के एक बार खाई लीजिए, यहीं ते अपने हाथे बनावे और खाए। आ जा भौजी, ऐसन कौनो नियम चली जा तो सही बात है कि एक दिन पहिले आवे और दूसरे दिन बियाह रहे, तीसरे दिन चल दिया सब। अरे बहिनी जुगुर छल्ला, अरे पहिले के जमानवा से अब तनी कुछ बदलाव भय है जमानवा में हो। पहिले रहाई हमरे नंदी वंदी आई जा 6-6 महीना नाई डोले दादा। अरे तो भौजी, अब उतना टाइम कहाँ है? पहिले के जमाना में उतना पढ़े लिखे के महत्व रहा नाई। अब देखो सब आपन लड़कन बच्चन पढ़ावत है, आवत ही 4 रोज 10 रोज में भागत ही नंदी लोग की नाई। हाँ तब का। अरे बहिनी, वही दिना जोड़े लागे न हो, 2500 का बजट बना है गौनिया का, जहाँ जाए का न्योतवा करे नैहरवा। अरे हाँ, ये खर्च छुट्टी पाही पाव नाई पूजे के परी जब गवन है। अरे नाही जिज्जी, पौवा तो पुजबे किहे रहेन। अरे दादा, ई जौन स्टैंड फिस्टैंड चला है, बर्तन वर्तन धरे का कानी का बोले सेट डिनर, ई कुल में से एक ठो कुछ दिया के परी दादा। हाँ, हाँ, बर्तन में कौनो गिफ्ट दिया के परी। हे, सोच के बतौती जिज्जी काव दी हो। कौनो छोटे सामान सोचियो जिज्जी। हे बहिनी, कौनो छोटे सामान सोचियो तो चम्मच दे दियो और काव कही। अरे नाही जिज्जी, तू जा। हंसी लागत है जौन बात करत हियो। अरे चम्मच नाही, कौनो वैसन बर्तन सोचो जौन देखे में बड़ा और भब्भड़ लागे और दमवा कम लागे। हे तू सोच के बताओ हो जुगुर छल्ला बहिनी, तहार दिमाग जामन तक हुए। आ भौजी, कौनो भब्भड़ बर्तन कहत ही जौन देखे में बड़ा लागे ना, तो जैसे हमरे अम्मा निचवा गोबरा भरे ही खटिया के तरह कठरवा में, वैसे कठरा दई दियो, सस्तो परत बा, 100 रुपया में बड़हन के मिल जाई। अरे हमरे भैवा का जानत ही जुगुर छल्ला बहिनी, छोट रहा त बहुत आवत रहा, पाँचू नाव है। हाँ, हाँ भौजी, तोहरे पाँचू ई हमरे संघरिया हुआ है, आवत रहे तो खेलत नाई रहे हमरे साथे। हाँ बहिनी, अरे तो हमरे पाँचू का जनियो रहा ई, तो वहमा ऐसन कपड़ा गिरा रहा हो कि एको नाई पहिना सकत हियो। अरे बहिनी, वह पकिटिया वाला जौन पैकिटिया में पैंटिया बुसटवा रहा था सस्ता हवा। अरे माल कपड़ा के सस्ता सस्ता सब दिए रहा हो, केथू लायक नाई रहा था कि पहिनाई दियो। तो भौजी, जस लद्दन तस पद्दन घोड़ी, जैसे जे दियत बा तैसे तेका दई दियल करो। अरे ऐसे है इचका दाजी के नाते नाई के महंग दियत बा कि हमरे दाई सस्ता दी तो हमहू सस्ता दई दी। अब जो सोचो ई कि लाओ इनके बियाहे महंग कपड़ा दई दी, के जाने हमरे के यहाँ महंग लावत हो नाई क्यों लावत हो। उहे तो भौजी, यही नाते अपने देश में ऐसा रहि गए अबहियो सब कि हम सस्ता दीन तो हमहू दियाब। तो के जो के सोचबो करत है कि लाओ महंग दी कि जौने हमरे घरे बियाहे गौने महंगा लावे तो ते लौते नाई बाय। तो गोल गोल घूमि के यही में रहि गए समाज। हाँ, ई तो बतिया सही है। अरे भौजी लोग, ऐसा हमरे बियाहे के साल जब हम गए यहाँ से दुलहिन बनि के अपने ससुरारी में दादा, अब गाँव गढ़ी का मेहरारू नाते बाते के सब जुटी रही, तो दिहे होइहें कम से कम बीसन जनी साड़ी हम्मे। अब ऐसन साड़ी भौजी लोग की जैसे पहिनी तैसे भसकि जाए हो। अब बहुत जनी तो दई दिहे रही, अरे दादा बल्टिया में धो तो मारे किरकिरी के निकरे, जतने धो वतने किरकिरी निकरे, नाली के राही बाय हो। अब भागो दादा, का करे ई कुल मेर दियाई लियाई। हाँ, खाली नाव गिनाई ली है कि दिहन दिहन, अउ काम के नाई रहि जात। लेकिन तो बहिनी सबका सोचे के चाही कि हमें नीक दिहिन तो हमहू लाओ नीक लई चली। अरे भौजी, ऐसे जो सब सोचे लागत तो काहे? ये ऐसे हमरे नैहरे केहू बियाह परे तो हमरे अम्मा ही 1 किलो बतासा खरीद लियाए, टाफी खरीद लियाए, और फुटकर पैसा रिचकारी मारे कुल धई ले वही में। और जब लुढ़ावे हो बरतिया जाए लागई तो मारिया कुल लुटावत रही अम्मा हमरे। और जब हमरे भाईवा का बियाह हुए ला पाँचू के, यक्को मेहरारू न बतासा लुढ़ावे न टाफी हो, खाली हमरे अम्मा के लुढ़ावे भली भाई। हाँ, ऐसे तो होत ही मेहरारू, नाई सोचत रही कि हमरे घरे बियाह गौन परत है, बेचारो बतासा टाफी रुपया पैसा लुटाई, तो लाओ एनहू के लड़के के बियाह परा तो हमहू लुटाई। हे मौसी, कार्ड आया है बियाहे के। वाह लिया, आई ग मुनमुनवा सूंघत सूंघत हम्मा। का रे लाला? ए मौसी, कान के बियाहे का कार्ड लइके आहा, कहे अपने मौसी जा बोला ला, हम कहन दे दियो कार्डवा, तो कहा था पैसा दियो तब दियब। लियो ले भाई नरक, फिर कार्ड आई गए हैं, नाई तो न जानी कितना बियाह गौन परत है, हमार तो जीव कचाई जात है। हे लाला हे, दौरिया ठू गाना सुनाई दे तो मुनमुनवा। नाई बाऊ, हम नाई आए खटियावा के लगा, अब्बा जुगु छल्ला बुआ अम्मा मरिया। का रे मने तोका कहिया मारन त हम्मा बदनाम करत है रे? हे अम्मा, एक ठू मनैया है, कारड लइके दिया है का? आ का रे, खड़ा रहे दे, चली था अब्बा। हे जुगु छल्ला बुआ, ललमुनिया। कहित है, हमहू तोका ललमुनिया कहित है। नाहीं रे बुआ, झूठा आग लगावत है, ई आगी में घिउ छोड़ाला मुनमुनवा। अरे दादा, एन्हन का बात अइसन रहत है। अरे भौजी, एतना कचवाए रहत है सैतिया एन्हन की काउ बताई। अरे अबहीं अमवा पाकै दियो, तब देखो पकनारी लेके मारा के स्कूल मिला, हम्मे परेशान करिहैं। हे जीजी, तोहरे लोग बैठो, जाई देखी के ला है नेतौनी। हाँ, चलो देखो बेटवा के बियाह कार्ड हो कि बिटिया का।